पंडित जी, होलिया नकचराई गे बाटे, और तोरे अम्मा के से बुलावा आवा कि नाहीं आवा बाटे? अरे का बताई ललका बहिनी, अम्मा हमरे कम से कम 10न फोन करे होइहैं कि का हो बच्ची, अइबू कि ना अइबू होलिया में, बड़ा दिन होइ गे बाटे, घूमे टहरे नाहीं आयु, अउतू घूम टहर जातू तो बड़ा नीक रहते। लेकिन का बताई, अपने मनसेरू कहीं आई, ये हमार बतिया माने तब ना, हमें लइके चले घुमा लेते तो ठीक रहते, लेकिन अब की होली में अगर ना लइके गए ना तो उनके मुड़े कक्को बार छोड़ब नाहीं हम। अपना जाए के होत है तो यहर वहर जइहें टहरला मार अइहें, लेकिन तो हम कहब अगर जो अपने अम्मा खिया लइके जाओ जाए कहिया तो इनके छाती फाटे लागत है, लेकिन अब की अगर जो ना लइके गई ना तो ये जनिहें इनके काम जानी। देखा भाई मोटका, हमसे तो ना होइ पाई, ठीक बाटे, और दुई दुई समस्या है तुहें अपने नैहरे जाए खत्ती। एक तो भाई अगर जो हम लइके चली तो हुआँ दुनिया भर के हमरे साली ही, और होली में हियाँ लइके जाए पे ही दौराए दौराए रंग लगइहें हो, हमार तो एकदम हुलिया बदल जाई। और दूसरा समस्या ई है कि अम्मा पता नाई हाँ हाँ भरिहैं कि नाई भरिहैं। देखो, जहाँ तक बूढ़ा के बात बाटे ना, तो का बूढ़ा अपने बिटिया के नाई बलौती? वैसे हमहू केहू घर के बिटिया होई, हमरो अम्मा बलावत बाटे तो हमहू के जाए दे के चाही ना। अगर बूढ़ा रोकी टोकी ना तो फिर जान जाए वही लागे आज झगड़े होई बूढ़ा से ना, और वो बहुत कसके झगड़ा होई। देखो कलुआ के बप्पा, 8-10 दिन बचा बाटे होली महिया, ठीक बाटे? अगर जो हमें ना लइके चले हमरे नैहरे ना, तो फिर जाने रखे रहे वही लागे का हो बताइब हम, बनाइब हम। अरे का भैया, लइके चलो ना जातो घुमाए लाओ जिज्जी कहिया, आपन घूम टहरी है थोड़े कहिया तो ठीक नाहीं रही। मने होली हुए, सब जने होली महिया जात है अपने नैहरे, अपने ससुरारी होली खाए, तो तुहू चला जाए वैसे खाए आए होली वोली, वैसे जिज्जी को घुमाए लाए, कौन मगज बाटे में? गन्ना तो आज बिहान महिया लदिन जाई। अरे बहिनी ललका, जलती नाई तू, का बताई तुहसे हम, हमरे ससुररिया महिया ई दू चार ठौरी लतखोर बाटे, उन्हनी होलिया महिया दारू पी के जवन मेर के करतूत करत हैं, जवन मेर के करतूत करत हैं कि हमार होश उड़ जात है एकदम से, होश जान पाए बाटे। और तीन चार ठो साली बाटी, उन्हन कुल दौराए दौराए ऐसा मेर रंग लगावत ही, ऐसा मेर रंग लगावत ही ना कि हमार तो चेहरवा देखे लायक नहीं रहत है, हम तो पहचानी नहीं पावत है कि हम बनवरिये होई कि केहू और होई। अरे हाँ, हाँ, हियाँ नाई लतखोराईपन करत हो, हमरे नैहरा में हियाँ लतखोर बाटे, बहुत बड़ा लतखोराईपन वाला तू भाई बाटे हो। और कौन साली तू दौरा दौरा रंग लगावत ही तारो? कौन बहिन हमार रंग लगावत ही तोका? बहुत बड़का तू साफ साफ बना रहा तो हमेशा। देखो भाई, जौन कहे तौन साफ, माई का हम मनाए सकित है, लेकिन तो अपने नैहरे से तू केहू का बलाई लियो और चली जाओ घूम टहरी आओ। हम तो न कदम रखब दादा, हम न कदम रखब। हियाँ ई डीजे उजे बना बाटे, अपन घूमे टहरे के बाटे, डीजे के पीछे अपन नाचत कूदत गावत चले के बाटे, गाँव जवार टोला मोहल्ला महिया। एन्हे हम ससुरारी महिया जाई, हम न जाबू अब भाई, बलाई लीजिए का बलावे के हुए, लइके चला जाए तो घुमाए टहराए लावे। एकरे चक्कर में ना पड़ो तू, और केहू के साथे हम तो जाब नाई, ना तो अपने नैहरे से केहू के बलाइब हम। होलिया महिया भले ना जब नैहरवा घूमई, रहब यहीं, लेकिन एक कदम अगर जो बाहरवा रख दियो तू घरा के ना, तो फिर जान जाए वही लागे हम काव काव रखब तोहरे ऊपर ना, तू सोच नहीं सकत हो। एका जान लियो कलुआ के बप्पा, बहुत जौन तू डीजे के पीछे पीछे घूमे कहीं आई प्लान बनाए हो, मुंह बनाए हो, पहले से जीव पाटे हो ना, कुलिये तहारी हम बताई दिया वही लागे। तो ई का यार, तुमका जाए के तू जाओ, तू घूमे अपने नैहरे, हम तोहर रोकी टोकी थोड़ी बाटे, लइके चलब छोड़ के चला आइब, लेकिन ई का होई, हुआँ रात दिन डेरा डाल के हम बैठी, तो भाई ऊ हमसे ना हो पाई। जा भैया, रह गए वैसे के वैसे। मने ई हमरे बच्ची कहिया बियाह भाई बाटे, उनहु आवत ही, और उनके मनसरुआ आवत है। दोनों जने आए कहिया होली महिया अच्छा अच्छा खाना वाना बना रहा था, खाए पी के जात है, और तू कहा तो हम जिज्जी कहिया छोड़ के चला आइब। ई कहाँ का हुआ था बात? देखो भाई ललका बहिनी, तू ई पेट्रोल महिया आग ना फेंको, जान पाए बाटे, पेट्रोल में आग ना फेंको। ई का पेट्रोल में आग ना फेंको? अरे आगी में पेट्रोल ना फेंको, यही लागे सना तोहर एकदम सना गड़बड़ा लाग बोली भाषा। अरे का भाई, का तोहरे सब बाता कहानी किए बाटे, मने गन्ना छोलत बाटे हो कि हियाँ खेतवा महिया बैठ के पंचायत करत हो? अरे का बनवरिया, हुआँ सब खड़ा है और तोका गलवा काटे के नहीं चाही, गन्नवा काटे के नहीं चाही, आहो सूता है खेतवा महिया तू, ऐसे बढ़िया जाए घरा बैठो, का करे खेतवा महिया बैठा हो, ना बिना में आओ तू, आय? आई गई अम्मा, आई गई। सही बताई, बड़ा जोर के पियास लाग रहा और भूखियो लाग रही है। सोचत रहनी कि कुछ लइके चला आओ खेतवा महिया, खाए कहिया पानी पी ले जात, ओकरे बाद छोला जात। वह हम सोचन कहन खेतवा महिया सब जने होइए, सुबह में सना कुछ खाए पिए नहीं है, लाओ लइके चली चली समोसवा, अपन खाए पी के ओकरे बाद काम करिहे। अरे ए ललिका, आओ बैठो, आओ बैठो, अम्मा हमरे लइके आए बाटी समोसा, खाए वाली, ओकरे बाद छोला जाए। ए कलुआ के पप्पा, आओ तू, आओ बैठो ही। अरे आओ अम्मा, बैठ के तहूँ खा ले, काव खड़ी बाटे वैसे, आओ, आओ हमरे सब खावा जात बाटे, तहूँ खा ले सथवा। अरे नाई भैया, खाओ, खाओ तोरे सब है, हम खाए के आए बाटी, हम खाए के आए बाटे घरे से ना, तोरे सब खाए लियो। ए मोटिका, गन्नवा बिहान परो में लदिन जाई, तो तोहरे माई हमरे लगा फोन किए रही, कहत रही बिटियावा कहिया भेज देती, तनी से आए के घूम टहर के चली जा, तो होलियो नकचरान बाटे, तो अपन गन्नवा जब लग जाए, तो जाओ घूम टहर के चली आओ 2-4 दिन के लिए, बनवाए, बुलाए लियो बनवारी कहिया, अपन 2-4 दिन टहर आओ, होली होली अपन मनाए आओ अपने अम्मा खिया। कहत रही बड़ा दिन होई गए बाटे, आए नाई बाटी बिटिया हमार, मुँह लागे। बाटे एकदम से ना। तो जाओ घूम टहरी आओ, बुढ़ौती बाटे वनहू कहिया, अपन चली जाबू तो अच्छा लागी। सही में अम्मा, सही महिया हो, हम तो सोचे नाहीं रहन कि तू यह मेर कहिया कहबू, हम्मे कहबू अपने नैहरे जाए कहिया। दादा रे दादा, हमरे मनसेरू काव कहत रहे कि अम्मा मनिहे नाहीं जाए वाए खाती, फोकट कहिया साढ़ा ना भरो जाए के, लेकिन हो देखो, हमरे बिना कहे ही हमरे बूढ़ा ई कहत बाटी कि चले जाओ। बहुते, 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 बहुते खुश बाटी अम्मा, हम बहुते खुश बाटी। ए कलवा के पप्पा, अब तो अम्मा कह दीन बाटे हो, अब तो तुहे लइके चले के पड़ी और दो चार दिन रहू के पड़ी। अब देखित बाटे कैसे नाई मनबो तू। बहुत डीजे पहिया घूमे का प्लान बनावत रहे, डीजे पहिया घूमी है, अरे बाप रे बाप, डीजे पहिया घूमी है, अरे बाप रे बाप। अरे का अम्मा, तू फोकट कहिया एकदम से साढ़ा भर दिहु बाटे। मने हिया गाँव महिया डीजे बना बाटे, और होली महिया गाँव गाँव महिया घूम टहर के गाना बजावे के रंग गुलाल उड़ावे कहिया हम प्लान बनाए रहन कि बहुत मौज मस्ती काटब, लेकिन तू ही हमरे पूरे प्लान पहिया लाए के एक छोट गोबर पटक दिहु बाटे। जा बतावे, का बतावे अम्मा। जतना कही तो बनवारी, वतना ही करो, वतना ही सुनो। बहुत जौन डीजे के पीछे घूमे घूमे कहिया प्लान बनाए हो ना, एक्के मिनट में यही पूरा भूत उतार देब तोहार डीजे के पीछे घूमे वाला। मने बताओ, कई होली बीत गए बाटे, मोटका नाई गई बाटे अपने नैहरे, और लइके चला जाबो, दो चार दिन रह के चला आइबो, तो घट जाबो तू। अरे ए कलुआ के पप्पा, चलो तनी सा, तुहा हम बर व्यवस्था कराई देबे, वहू हमरे डीजे बनत है, ठीक बाटे? खाली खाल तोहरे यही नाई डीजे बनत है, हमरे वहू बनत है, वहीं अपन घूम टहर लियो थोड़े कहिया, अपने ससुरारी कहिया हाल खबर ले लियो थोड़े कहिया। अरे जाओ यार, का बताई, हमें वहमें बहुत अंतर बाटे। हमरे जितना यार दोस्त बाटे, सब यहीं बाटे। वह हमें के जानी, के पहचानी, केकरे आगे पीछे हम घूमब, केकरे रंग लगाइब, केकरे ऊपर अबीर फेंकब, ये का बताओ तो। हम वहीं दो चार ठो साली बाटी तो उन्हन इकट्ठा हो जाती और इकट्ठा होई के हम अकेले पड़ जाइत है। मारे कहिया हमार धज्जिया उड़ा देते, धज्जिया एकदम से ना। अरे भैया, तू तो बहुत किस्मत वाला बाटे हो कि जवन तोरे दो तीन चार ठोरी साली बाटी, ठीक बाटे? नहीं हिया एक एक जने रहत है ना, उनके तो साली के नसीबे नहीं होत है, जवन तो का कहे अब। अरे जाओ, जाओ बनवारी, यह गाना गायो, गायो, अपने बूढ़ा का सुनायो कि रंगा बरसाय भीजई चुनर वाली, रंगा बरसाय, ओ रंगा बरसाय भीजई चुनर वाली, रंगा बरसाय। का अम्मा, हमरे एकदम से ना पूरे खुशी पहिया पानी फेर दिहु तू। इतना इतना बढ़िया हम सोचे रहन कि हई करब, हऊ करब, लेकिन तो कुल चौपट होइ गई एकदम से। दादा रे दादा, का बताई। अरे कुछ नहीं भैया, अबही जनते हो नहीं तू, ससुरारी महिया होली इतना मजा आवत है खेले महिया ना, हमरे मनसेरू हमरे सथवा जात है, इतना खुश रहत है होली, इतना खुश रहत है कि तुमसे का बताई। और तुम्हें पता नहीं कान कौन बाघ लागत है अपने ससुररिया महिया कि तू जाए से डरात हो है। अरे हाँ, हाँ, वो तो हम ही जानित है कि काहे डराइत है, काहे नहीं डराइत है। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए तो कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में जौन बेल आइकन घंटी है, वहू प्रेस कर लिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख पावें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।